भइल बियहवा फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो, अरे सुन ला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, ऊपर से निकम्मा हो। अरे एक तो मिलल कोयला बलमवा, ऊपर से बकचोन्हर हो। गोड़ लागत है जीजी। अरे खुश रहा ललका देखना भइनी, खुश रहा। हे मोरी मइया हो, ये हमार बड़की जीजी, का बात भइगा दादा आय? काहे एतना सैड सैड खानी मुँह बनाए हो? काहे हमारी जीजी दुखी हो? कउनो बात होइगा का? झगड़ा होइगा तोहरे बनवारी भइया में आय कि नंदे और सास से झगड़ा होइगा? हाँ हमारे जीजी, एतना तोहार फूल जैसे कमल यस चेहरा खिला रहत है हमारे जीजी, का होइगा तोहरे चेहरा पर, कवन नजर लाग गए? ए हमार बहिनी, हम तो कुल ओर से दुखी है, अपने मर्द से दुखी है, नंद से दुखी है, सास से दुखी है। जान ले हमरे अंदर दुख के अलावा ना हमरे जिंदगानी में कुछो नाहीं है, कुछो नाहीं है, खुशी नाहीं नसीब है हमरे जिंदगानी में। ए हमारे जीजी, अगर मर्द नालायक निकल गया ना, निकम्मा निकल गया ना, हाँ, और नंद सास एकदम फटीचर निकल गए ना, तो उनके सबके छोड़ के ना अपन नई जिंदगी जिए के चाही, ठीक है? ई सब छोड़ के अपन नई जिंदगी जियो हमारे जीजी, इन सबके छोड़ो, अपन खुशी हंसी जिंदगी बिताओ। जितने खुश रहबो ना, उतने देख के जरिहैं, ठीक है? हाँ, तो ई अपन अपना फूल यस चेहरा लइके ना, एमे उ काला कोयला ना लगवाओ, ठीक है? नजर टोना, हाँ, चुपचाप मार के हमारे जीजी मौज मस्ती चला करा जाई, सास नंद के जराओ, ठीक है? हम जानी तो तोहरे सास नंद के, आ तोहर मर्दो बड़ा जीजी, पहिले बनवारी भइया केतना नीक रहेन, जानत रहू। अब तो राम जाने हमहू के शक होता उहे बनवारी भइया हुआ कि केहू दूसर हुआ। जाने भगवान, हमें विश्वास नाई हुआ तो हमरे बनवारी के बप्पा यस बदल जइहैं। जब से उ बंगलिनिया भतरा काटी आइस, भतरा काटी करियठी कोइलहिया, एकर सात जनम अन्हार हुआ, तब से हमारा मर्दा ऐसे बिगड़ा चला जात है दादा, बदल जात है, हमसे दूर हुआ चला जात है। ना जानी कवन बंगलिनिया जादू कइ देहे बाटे, हमरा समझ में नाई आवत है। हाँ, हाँ, हमारे जीजी, ई बात तू अबहिन हकीकत सच कहू। जब से उ आए, वही टाइम से बनवारी भइया बिगड़त हइन हमारे जीजी, नाहीं तो अबहिन सही सलामत रहीन। ना जानी कवन जादू टोना करती हमारे जीजी, सुधार ले बनवारी भइया का। हाँ, वका बस में कइ लेती आटा है। लेकिन ये मोर बड़की जीजी, ई कुल बात छोड़ा, ई चेहरा पर ना, ई उदास नीक नाहीं लागत तोहरे हमरे जीजी हो। चला कौनो गौनई गाओ, हाँ, और फिर अब्बे देखा मजा आ जाई यार, दिल में चार चांद लाग जाई। तब का रे, हमार तो अबही नई नई जिंदगी है, वो बुढ़वा कहानी थोड़ी ना बुढ़ाई गई, अभी हम जवान है, ठीक है, हम हंसी खुशी से रह, मुस्कुराहट से, तब सोचत हन कि हमरे पीछे लबड्डी खाली घूमत है ना, हमरे पीछे कितना लमंडा घूमी है, ठीक है, वहाँ का दहिजर पूत है, लेकिन ओकरे खानी हम नाई है ना, हाँ, संस्कारी है, वह दहिजर पूत थोड़ी ना इतना गिरी हुई इंसान है, ठीक है। तब अपन नई जिंदगी जिए, हंसी खुश के खाब पियब रहब, हैं, आग लागे बस मार दन के। ये हमार जीजी, इसी बात पे कौनो चुटकुल्ला सुनाओ हमार जीजी, कौनो गाना खूब नीक है। चुनर उड़ी गईले है दैया दैया, चुनर उड़ी गईले है दैया दैया, उड़ के चुनर हो ससुर लगे पहुँचे, उड़ के चुनर हो ससुर लगे पहुँचे, शरम लगे गईले है दैया दैया, शरम लगे गईले है दैया दैया, शरम लगे गईले है दैया दैया। चुनरे उड़ी गईले है दैया दैया, चुनरे उड़ी गईले है दैया दैया। उड़ के चुनर आई जेठ लगे पहुँचे, उड़ के चुनरे हो जेठ लगे पहुँचे, गगरे छूटे गईले है दैया दैया, गगरे छूटे गईले है दैया दैया, गगरे छूटे गईले है दैया दैया। का या लोला लाल का नानी लोग, हाँ, भीख मंगन के बिटिया लोग, दलिद्रन के बिटिया लोग, हाँ, खाना पानी देवे का भी अर्जुन नाहीं देखत हो माई लोग, हियाँ खाली गप सड़ा कर नौटंकी, हाँ, नौटंकी घेरे बा तोहरे सबके, अरे ऑर्केस्ट्रा खोल ले तोहरे सब, हाँ, जा गाँव गाँव सट्टा बन्हा के नाचे माई लोग, एतना गुंडागर्दी करत है तोहरे सब दादा। हाँ? आ, ये मोर मैया, अरे ये लड़की देखना, ये तो बुढ़िया भतरा काटी आई गई है हमार दादा, ये देखा कवन हाल होई रे दादा रे दादा। ये भतरा काटी जहाँ रही तहाँ प्रकट हो जाता, देखी कवन फरमाइश लेके आए है। का बूढ़ा, का होइ गया इतना दादा, जौन इतना भड़कत हुआ? कवन गलती हमरा सब करेन? का होइ गई जौन इतना हाफत डाफत आवत हुआ, बताइबू? काल वाला लड़का नानी खाना पानी आवे देवे का भी अर्जुन नाई होत बाटे, हैं? लौकात ना है, आँख दीदा फूट फाट गए हैं। मने बनवरिया का बस खाना मांगत बाटे, और हमरे भूख लाग बाटे, पेट में चूहा कूदत है, हैं? खाना पानी नाई मिली, बताओ ई। हे बुढ़िया टुढ़िया बुढ़ंचा, जात अपने हैं बेटवा से कह ना, दुलरुआ बेटवा से, जौन बंगली निये आए बाटे ना, जा बदी खाना पानी, जा, जा कह दे, हैं, वह एक दी भतरा काटी, हैं। जब से आवा बंगली निये, तब से तोर बेटवा तो बदल गवा, तोका नाई पहचान पावत है रे, हैं। हम्मे हमेशा हूठे डांटत रहत है, हैं, वही बंगली निये की तारीफ करता, जा, जा बंगली के पतुआ बना ले रे बुढ़िया, जा, अब बनाई खियाई, जा, वहीं गे होई घर दुआरिया देवे, तब आया है, वहाँ नाई दीस पिए लेता है। हाँ, हम नाई देब खाना वाना दादा हो, जतना कह दी तो घर से बाहर ले, उतना हमारे इज्जत पानी धुआं धाक बाप महताए रे पी लेथिन सब जनी, हाँ। हमरे बस के बात नाई बा एतना इज्जत करे, ठीक है? हाँ, हम अपना खाए बनाए लेब, बना के रखा हुए, जा खा, का ले जाकर ढेर हमें आग लाग होई, हमरे बस के बात नाई है एतना, ठीक है? और हम्मे ई हुकुम ना चलावा करो बूढ़ा, जानो कि नाई? हाँ, ठीक है? दहेज गिन के आइल बानी, दहेज, ठीक है? तो एतना हुकुम ना चलाओ, हुकुम तो हम चलाइब, हम जानो बूढ़ा। अबहिन कौनो तू फिराक में हयू, हाँ। रह जा, रह जा, आज आवे दे बनवरे दहिजरा के पूत के। आज उन्हों कनहुँ जौन चर्बी चढ़ा बाटे, जौन अपने माई सर पे नचावत है ना, आज हम मारब ऐसन 12 मंड छितरा जाई, हाँ। अगर अपने माई ठौरी न करिन तो। ए बुढ़ंचा, तू का ठौरी करवाइबू हो? तोहरे दुनू जन का हम न ठौरी कर दियब ना, तो असल फलाने की बिटिया रही जाने। चलो, चलो, आज संझा देखी थे कौन बलवाज खाना पीना ना है, आज खानी। हाँ, खाली पंचायत है, पंचायत।